ओ खबरी लाल दुलहिन, खबरी लाल दुलहिन, का पढ़त ही? नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे आओ दीदी, आओ। हाँ, आओ, बैठो। काहे ना बैठब? आई थे, बैठब तो हइये। हम तो इंतजार ही कर रहे थे कि भाई, हमसे मिलने गांव का कोई नहीं आया, आप तो आ गई, बहुत अच्छा लगा मुझे। हम कहा तनी जाई देख लेई जाए। हैं, खबरी लाल दुलहिन आई हैं, सुना बड़ी सुंदर ही हैं। और बताओ दीदी, बढ़िया है सब? बैठब, तूसे बतुआब। हाँ, जौन कहे क तौन कहब, कहे में कसर ना लगाई। वहाँ बैठिए, हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ। भेटाए खातिर चली आयन, हम कहा चली तनी खबरी लाल दुलहिन से भेटाए आई। हाँ, और बताओ, मजे में है? मैं भी ठीक हूँ, मुझे कोई तकलीफ नहीं है, बस इनके साथ में चली आई। और घरे महतारी, बाप, भाई, भौजाई हैं, सब है? हाँ, घर पे सारे लोग हैं, मम्मी हैं, पापा हैं, भाई हैं, सारे लोग हैं घर पे। अच्छा, अच्छा, तो उनका छोड़ के इनके साथ काहे चली आई? कोई कमी नहीं है परिवार में, मुझे सब बहुत मानते थे, बहुत प्यार करते थे, लेकिन मैं इनसे प्यार करती थी, इसलिए मैं इनके साथ चली आई। हैं? मारू नकुना कटाए दिहू, हियों के, हुओं के। अब ऐसा भी मत कहो दीदी, दिल का मामला है और दिल के हाथों मजबूर होकर मैं इनके साथ चली आई। दिल, हाय रे, मजबूर रहू, दिल के हाथों मजबूर रहू, हाय रे दादा। तोहरन कस बिटिया और तोहरन का मेहरुआ ऐसे होती। महतारी बाप से कह देतिउ, पसंद रहे, बहुत नीक लागत रहे, तो महतारी बाप से कह देतिउ, गोड़े हाथे फाड़ पड़तिउ कि हम इन्हीं साथे रहबे, हमरे आग लाग है, हमरे आग लाग है, हम इन्हीं साथे रहब, इन्हीं साथे हम फेरा लियब, और इन्हीं साथे डोला चढ़ के जाब। एका कह देतिउ महतारी बाप से। हाँ, मारू नकुना कटा लिहू बच्चा। ऐसा नहीं कि मैं अपने मम्मी पापा को प्यार नहीं करती हूँ, बहुत करती हूँ, लेकिन मैंने उनसे कहा, उन्होंने बात नहीं मानी, तो मैं चली आई। अब हियाँ आयु है, हियाँ आयु है जो, तो अपने जेठ से कहो, अपने मर्दे से कहो, हियाँ बियाह गौन कइ ली। हाँ, चार जन का खवाए पियाए दिए, हाँ, व्यवस्था करें सब। मैं तो चाहती हूँ कि सारे लोग खाएं पिएं और जश्न हो और अच्छे से फंक्शन हो और लोगों को पता चले कि हाँ, इनकी शादी हो रही है। मैं तो चाहती हूँ कि यहाँ आप लोगों के सामने भी मेरी एक बार शादी हो। हाँ, चार जने जाने कि हाँ, बियाह किहिन ही। हाँ, आप सही कह रही हैं। अभी कोर्ट मैरिज का हुआ है, ना कोई जान पाइस, ना कोई बारात जाए पाइस, हाँ, ना नेवताहरी आए, ना हकारी आए, ना नातेदार आए, ना रिश्तेदार आए, एमे बियाह किहा का पायु बच्चा? उनके बड़े भैया भी नाराज हैं और आप लोग भी नाराज हैं। बताइए, सारे लोग नाराज ही रहोगे तो मेरा क्या होगा? मैं तो आप लोगों के बलबूते पे ही तो आई हूँ कि आप लोगों का प्यार मिलेगा, आप लोगों का मान सम्मान मिलेगा मुझे। हाँ, चली तो आयो, चली तो आयो हूँ ऐसे। हाय रे दादा जी, का बताई बच्चा, का बताई। हाँ, यह करम। और बताओ। हाँ, मैं ठीक हूँ, मुझे कोई तकलीफ नहीं है। बड़ा नाव के हो बच्चा, रूपवती गुणवती तो लगते हो तू। और ये गाँव देहात में आए हो, सलवार सूट पहिर के न चली काम। आप सही कह रही हैं, मैं आपकी बात मानती हूँ। कि तू सलवार सूट पहिर के खेते जाओ, सलवार सूट पहिर के पाते जाओ, सलवार सूट पहिर के अलौआ बलौआ करे जाओ या घरे, ये सब ध्यान रख्यो। हम जौन बताई थे, तुसे बड़ी चढ़ी हैं, तोहार जेठानी लागी, तोहार दीदी लागी, हम जौन बताई थे, तौन का समझेउ। जी। महतारी बाप जो तोहरे रहबो किहिन, तो उनका मनौती धनौती उनसे कहती कि हमका ये बड़ा नीक लागत है, ये हमार करेजऊ, हमार जियरऊ, हमार पियरऊ, हाँ, तब इनके साथे चली आई। बियाह गौन कइ देते हैं। नाहीं भाई, तो हियाँ कम से कम करवाओ। आप मेरा साथ दीजिए, आप सबको समझा के रखिए, मैं आपकी भी सेवा करूँगी, सारे लोगों की भी सेवा करूँगी। अरे हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, अरे चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने। अब आया हूँ, हाँ, ऐसे गौनई बहुत गावत हो। भौजी पाए लागी। बना रहो बच्चा, बना रहो। कहाँ गौनई गौते रहो? अरे भौजी, तब्बो टाल मन टही देते तो दाना डाल लेते। हाँ, नई नई मेहरारू लाए हो भाई, कोर्ट मैरिज करे हो। हाँ, तो ऐसे गौनई बहुत गावत हो तू। अब हमरे गौनई गावे पर तू बोला ना करो भौजी। हमहू चली आन तोरे मेहरारू से मिले, हम कहा चाहे देख आई जाए। ठीक किहू, हमरे मेहरारू से मिले चली आयु, ठीक किहू। रूपवती लाया है, खबरी लाल रूपवती लाया है। बच्चा, बुरा न मानो, बड़ी सुंदर हो तू। हाँ, बड़ी नीक हो। लेकिन एक चीज है भौजी, हमले मेहररुआ का ठिकवे पढ़वे तो ना आयु रहा। कुछ सिखवे पढ़वे ना आए ना, जौन कह दिहो, हम सिखवे पढ़वे ना आए ना बच्चा। सिखा का करबे, ये खुदे पास ही, ये सब पास ही। क्योंकि आजकल हम देखी थे गाँव मा मेहरुए तो ठले ढले जाती, खाली ठिकवे पढ़वे जाती, खाली झगड़ा लड़ावे, पटपट लड़ावे जाती और कुछु करे नहीं जाती। इनका हम का सिखइबे? वह समझावत रहन कुछ। भौजी लिखियायो ना, हमले बात के बुरा ना मान लो भौजी, हमरे जौन मन मा रहत है, हम तुरंते कह डाली था। तोरे भाई रिसियान घूमत है, हमहूँ से कही ना, तो कम से कम चार छह जन का खवाए दियो, नातेदार रिश्तेदारन का बुलाई लियो। हाँ, सभे जान लेते ही हो, कुछ कह लियो। हाँ। ठीक ठाक थी भौजी, तू ठीक ठाक थी। ब्याह गौन कैलो सभे जान जाए, बहुत कोर्ट मैरिज करायो है, लेकिन हियाँ करो चार जने खाए पिए, चार जने जाने तो। ठीक ठाक थी। हम चार लोगन के सामने ब्याह करबे, खवाई पियाई करबे, तुहूँ खवाई, पूरे गाँव खवाई। बहुत अच्छी अच्छी बातें करती हैं भाभी आपके यहाँ, बहुत अच्छी बातें करती हैं। दीदी, मुझे आपसे मिलकर बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। बड़ी नीक हो। उंजियर होइगा बच्चा, गाँव उंजियर होइगा, जहाँ से तू आयो तहाँ उंजियर के आयो। ठीक है भौजी, जतरा तू बात समझाई हुए भौजी, सारी बात मनबे हम, और अपने भैया टनौलाल भैया का मनइबे, और उनसे कहबे कि जहाँ तुमत तहाँ थम्पत नाना, जहाँ तुमत तहाँ विपत निधाना। हम अपने टनौलाल भैया का समझाइब और कहब कि हमहू तो मिलते रहा जाए, भाई भाई मिलते रहे से चार जने देखी हैं तो वो मिलते रही हैं। हाँ, ठुमक के रहबे भौजी, जतरा तू समझाई ओतरा मानी थे भौजी। ठीक है, तो हम गोड़ हाथ धोते आई थे, देखी टनौलाल भैया कहूँ मिले तो उन्हों का बुलाए ले, खाना खाए सकती। ठीक है भौजी, पाला दी भौजी। भगवान तोका नीक नीक रखा। ठीक है दीदी, दीदी नमस्ते। नमस्ते बनी रहो। हाँ, तोहरा ही बात बना रहा है, सुहागिन न हो। हाँ। दीदी, फिर आइएगा। फिर आइबा, फिर आई। चली थे।